ए लड़के, सावधान। का भैया? जितना माल होए सब बाहर निकाल। अरे भैया, तू आवा बहुत लेट कइ देहे यहाँ। काहे लेट कइ देहे है? अरे, जितना हमरे माल रहिन ना, कुल शादी होइ गइन, अपने घरे चली गइन। अरे, उ माल नाई कहत है, हमें सोना चाही, सोना। सोना? हाँ। अरे, हमरे खटिया छोड़ बिस्तरा बटबे नहीं, तू सोना मांग हेरत है। नाई बाटइ है? नाही, हम जानता, हमरे पड़ोसी बहुत सोना बाटे, जाओ करे ही लूट ले कुल। चल ठीक बाटे, जात ही है। हाँ, उतरे ओरी जाया। हाँ। ए मनई, उठ, उठ। के अहा तू? बताओ, सोना कहाँ बा? के अहा तू? हम डाकू अही, डाकू। डाकू अहा? हाँ। सोना कहाँ बा, नाई जनता? हाँ। देखा, हमरे तख्ता पे चाहे एप्पे सोवा, खटिये पे चाहे खटिये पे सोवा, चटाई पे सोवा, चाहे छते पे सोवा, चाहे दुआरे सोवा, हमरे केहू बा ना, सोए कुल जगह खाली। अरे, ई वाला सोवा नाई कहत है, सोना चाही। सोता नाई, हम बहुत कहते सोवा, जहाँ मन कहते हाँ। ए भगवान, हमें आज केकर मुँह देख उठा बाटे है और कौने गाँव में आए बाटे, कुल सारे पगलेट बाटे हैं। आज हमार दिने खराब बाटे है, हम जात ही घरे। आ, यहाँ सोवे हमरे ये खटिए, खटिए सोता खुद।